उल्टा सीधा जिन बोला, चला नहाई ले। चला। नहा ले। ए, नहाबा ना, कितना दिन अक्टूबर के नहाए है, जौन हउए नहाबा ना। हम ना नहाबै। उठा, उठा, पकड़। नहीं भाई, है। चला। हम ना नहाबै, ऐसे ना नहाबै। उठा, पकड़, पकड़ है, पकड़, पकड़, पकड़ है, पकड़ है। ना नहाबै, हम ना नहाबै। अरे बप्पा रे बप्पा, हम ना नहाबै। निकल। हम ना नहाबै, ये हट। अरे हे। अरे बप्पा रे बप्पा। अरे दुहाई गाँव वाले दौड़ा, हम नहावत ना। नहीं चल। अरे बप्पा रे, ठंडिया में मार का दशा होए हो। चला भाई, देखा वीडियो भी बहुत मस्त होने वाला दोस्तों। अरे बिडवा करवा ले जाला, बिडवा करवा ले जाला, सैया बदरी में बिडवा करवा ले जाला। बहुत बढ़िया भाई। सैया बदरी में, अरे बिडवा करवा ले जाला, सैया बदरी में। क्या बात भाई। अरे अब नहीं आना होइहैं बाबा बखरी में। का दादा? क्या बात भाई। का बच्ची? गाना गावत है बैठ के। हाँ बच्ची। हाँ, कैसे चले? अरे अभी बाबू भेजे सुरती आने आही। आय? सुरती आने, सुरती। सुरती खाए भाई। पहली बात तो यहाँ हट, कुर्सी मा टूटी बा, नीचे बैठ। तोहई से बिना सोफा लगवाई देई, तोहई से बिना टपनी बार देई, कौड़ा बार देई, खाली आज उतर पटक के टापा। सही बात। केथा बिना चला है? सुरती ले। सुरती आने आई, का गंधात सरवा हो। गंधाता? कुछ गंधात है भाई। का गंधात? ए, का गंधाए? कतौ कुकुर सुकुर हगे होए, वही गंधात है, का गंधाए घोड़ा के साथ? हाँ भाई। देखात कतना कुछ ना है। हे दादा। का रे? तोसे एक बात पूछी, बुरा ना मनबा? पूछ। ई बतावा, कै दिन के नहाए है? हाँ भाई। कै दिन के नहाए है? हाँ। तोर कहे का मतलब रे? तोर कहे का मतलब कि हम ही गंधात है? हाँ भाई। बुरा जिन माना दादा, लागत तो ऐसा ही बा। सही बात। घोड़ा के सियारी नहीं। ये फालतू जिन बोला, जवन कर पटा बारे भाई, हग दे बचड्ढी में। हाँ भाई। का गरमात है दादा? पूछा थी, बतावा कब के नहाए है? बताई दे तोहई कै दिन के नहाए है। अरे भाई, अक्टूबरवा में नहान रहे। क्या बात है भाई, एक महीना पहले। दादा, इतना दिन नहाए है भाई, कहा था अक्टूबर में नहाए है। ई ना, अब तोहरी दादा सीधा गर्मी में नहाए का? हम चाहे गर्मी में नहाई, चाहे बरसात में नहाई, चाहे जब नहाई, तैसे मतलब। सही बात। जैसे कि गन्हात है। मारे एकदम गन्हवाई मारे हैं। तै सुना, सुना, सुना। का हो? का भा? कुछ नहीं। नहीं, नहीं, नुकुरा तो ऐसे मुना ठाऊ जैसे बतावत है, तोहार नुकुरा रच के कुछ बर्दाश्त ही नहीं कर पावत है। हम गन्हात है का रे? नहीं तो नहीं, दूसरे के गन्हात हम नहाए ना है, तेकर मतलब का हम गन्हात है? हाँ भाई। हाँ, जो 4 महीने ना नेकुरा मुना ठाई नहीं चल मालूम देन बाटे कि नर का परी भाई बाटे। ठीक बाटे, हम जल्दी उजरका चमड़ा जवन पाए हो ना, यह करिया हो जाए। दादा, हे गरमा जिन, जैसे तू ही गन्हात है। हाँ भाई। नहीं। गन्हात है, गन्हात है रे। मतलब पड़ोसी घर गन्हात बाटे, तू ही लगा बाटे, तू ही गन्हात और का होगा? अरे बगल गन गन्हात। सही बात। आई ने नेकुरा मुना ठाई, हाँ, ठीक नेकुरा बाटे, के माई। हमारा पैदा किहा लड़के, वही तरे आई है ना, आज हमरे लगे आई नेकुरा मुना ठाई। सही बात। नहाता ना, ओके भी तो नेकुरा मुना थे, जाना गन्हात है तब। अरे रोज भटारे के लगे सुतत हऊ, जा तू नहा, हम काहे के नहाई? हे दादा, हे, देबा कि नाय? का बे? मारा भैया। दे भाई। तू जाते इंसान के उल्टी हो जाए। दे भाई, सुरती ले। अरे भाई रे। ई कहत है, तब देबा कि ना, हम जाई हल्दी से। का बे? आई, का बे? सुरती। अरे दादा, सुरती खाती हो, हमार बाबू भेजन सुरती आने बदे। बुरा जिन माना, लेकिन एक आध दिन नहा उहाई ले, गन्हात है। का कहत है? हाँ दादा, गुस्सा जिन। हम गन्हात है? हाँ भाई। मतलब नहीं, हम गन्हात है। हाँ दादा, हल्का फुल्का। सही बात है भाई। हल्का फुल्का। अरे ससुर, यारी बगले के जवन अगुवाई कुल इलई पिलई हगे हन, वही गन्हात होए की। सही बात। अक्टूबर के नहाए है, अरे कई महीना भाई, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, जनवरी, चौथा चलत बा। सही बात। अरे भाई, कम बहुत ना कम बा। अब डायरेक्ट खिचड़ी के नहाब। क्या बात? खिचड़ी के बाद नहाब। सही बात भाई। हाँ, जइहे मन के तइहे ना, मैं 10 रुपये हम जाए। सुरती ना आइब। तो ये पहले ना बैठ बता सकत है, बकवास करे है बैठ के। बकवास तू करे है कि हम करे है? हम भाई देखा गुफा जी निकलवाए हमरे मुँहे से। का गुफा निकलवा दिया है? सही बात भाई। नौटंकी ये खेलत है ना, मैं कहत है कि हम बकवास करत है। हाँ ना देबा भाई। तुमने? अरे नाई बा सुरती, कहाँ से देई भाई? जिन दा भाई, अब हमारे घर तो हम बता दू भाई तू। हाँ भाई। हाँ? जा, जा तू, हमें गोजाई तौले है। जा भाई, सुरती ना दे। अरे एकदम जिंदगी नरक होइ जात बाटे की, हैं? हिनकर देखा, ये जब देखा तब खाली टांग पसार के नटइये फाड़त रहिहन। हाँ भाई। अरे उठबो करबा तू। अरे? करे, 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 हाँ। कुछ होश खियाल बा कि नाहीं तोहके, हैं? का भा? का भाई? जैसे इनके कुछ पता ही ना, ऐसन बोलत है, का भाई? ऐसे में जनता ना बड़े घरे के बहरे रहत है ने। हाँ भाई। चौ, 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 चौ करे है कुकुरन के नहीं बताइबे, का बात है, के थमने तो इतना चौ, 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 चौ करे है? अपने बाबू के नहवइबा कि नाहीं? अब सीमा के पार होते जाना कि नाहीं? हाँ भाई। बाबू के? हाँ। बाबू का नहवाई? बाबू का काहे ना नहवइबा, एकदम गन्हात बाटे नो। अरे उनकरे गन्हावे से तैके का दिक्कत है? सही बात। उनके लगे सवैया है का तै? पगलान बाटा का, ई का कहत है, हाँ? हम उनके लगे का करे सोवे जाई? सोवे न जावे तैके दिक्कतिया का है उनसे, हाँ? दिक्कतिया हमें इहै बाटइ, ओ अक्टूबर के नहाए बाटन, बतावा, 4 महीना होइ गए उनके नहाए। बताओ भाई। अबहीं तक वो अपने शरीर पे पानी नाहीं छोड़े। 4 महीना हो गए नहाए हुए। नहीं, अक्टूबर के नहाए हैं, मान ला ठंडी पड़त बाटे, 1-1.5 महीना और रहा जन हो, इकट्ठे नहाइए गर्मी में अपन, तैके का दिक्कत है? हाँ भाई, सही बात। काहे ना दिक्कत होई, आए? रोज जाए तो खाना पीना देवे बिदे, इतना गन्हात है न, पूछा मत। एकदम जीव हमारे एकदम जीव उल्टियाइन होइ जात है, अपने खाना नाहीं खाई पाई, अगर अपने खाना खाए से पहले देवे खाना जाइत है। सही बात। खाना पीना देख लम्बे होइ जावे कर का रखावत रहत है उन्हें, हैं? रखाइत ना जाना कि ना, जौने थरिया में खाते ना, वो 10 दिन तक गन्हात रहत है। क्या बात है भाई। आ केतनो ओके निरमा साबुन लगाए के धोवा। का करी हम? हैं? का करी बताओ? अपने बाबू के नहवावा, नहीं तो उनके यहाँ से घरे से निकाल देबा। सही बात भाई। हम बाबू सहन न करब, हाँ। हम नहवाई जो तही नहवाई दे। हाँ? हम उनको छुए तक न जाई, नहवावे के तो बात ही अलग बाटे। नहीं, छुए न जाऊ, का करबू ना छुए जाबू? के नहवाए तब? हाँ? खाली खाबू तू सब? खाओ। अपने तो अपने उनका बिस्तरा ओढ़ौना कितना गन्हात बाटे यहाँ। अरे इंसान बाटे बहुत ज्यादा, 4 दिन, 5 दिन नाहीं नहात, नहाई लेत है। सही बात। 4-4 महीना, अरे बहुत कहे वाली बात बाटे, 4-4 महीना केउ नाहीं नहात बाटे इनकर। अच्छा, उ कुल छोड़, कहाँ के सिलेंडर है? चला भाई। हाँ? सिलेंडर कहाँ का जाए, दुनो परानी उन्हें नहवाई दे। हाँ, दुनो परानी, दुनो परानी ना, तहू जा, जाना कि नाहीं? हाँ भाई। जब कुछ भी दुनो परानी के ऊपर ठेल देबा, तू का करबा? हम नौकर ओकर तय के लागत है क्या? अब हम मारब जो तड़ाका घींच के ना, दिमाग सही हो जाए। हाँ, पाल पोस के इतना बड़ा कर देन तो नौकर लागत है। जब मने उनके नहवा अपने बाबू को, नहीं तो मैं घर में रहबा न कर। हाँ भाई। हमार दिमाग जिन घसकाओ, जाए के उन्हें कह दे, जाए के नहवाई दे उन्हें। हम ना जाबे का है, तू जा छोटकी का और उनके लेके जा, अपन नहवावा, हम ना जाने। सही, बस। सही बात भाई। उठ जो, पहले बुलाओ, सलेंदर के बुलाओ। हाँ, जाती बुलाओ, यही बुलाई ला ने। ए सलेंदर। आओ भाई, नहवावा। सलेंदर। हाँ भैया। यहाँ आओ। अबे देश दुनिया जाने कि बताओ, अगर बुढ़वा इतना दिन बाद नहाते तो का कहे, हमें बताओ, सब कहे, बताओ, जब बुढ़वा ऐसन बाटे तो घरे वाले कैसन होइहैं? आ गया भाई। कहाँ है तू? ये सोवा रहे। सोवत है तू? अरे ठंडी में अब का करी बतावा? छोटकी कहाँ बाटे? सोई बे। अच्छा, दिनई मेहर भतार का नाम ओलिया आइगा चूली में, हाँ? हाँ भाई। रात भर तोसे ना आघाता का हो? का नौटंकी चालू होई गई आज? नौटंकी का चालू होई गई? ई नाई, हाँ। खाली सोइबे करबा दुनो परानी, जौन है बाबुओ कुछ खियाल रखबा। हाँ, अक्टूबर के नहाए हैं। नाई खाता पानी सानी गरमा के नहवाई देई। अरे भैया, हम उनके कहाँ से नहवाई देई, इतना तेज ठंडी पड़त, हम खुदे नाई नहाए है। तू नाई नहाए है? नहीं। अरे ससुर, तोहार जिंदगी नरकुंड है। तू घूर, ओ महाघूर। हाँ। हैं? ये नाई नहात है। बतावा, यहाँ एक दिन ना नहा तो शरीर खजुआए लगत है, लेकिन यहाँ इंसान 4-4 महीना नाई नहात है ना। और तू कै दिन का ना नहाए हो? 4-5 दिन होई भौजी। 4-5 दिन का भाई। हाँ? जाबा नहाइबा कि नाई उनके, तू का मुँह ताकत है हमार? मुँह नाई ताकत है। एक काम कर हे। का भैया? अपने मेहरारू बुलाओ और एक बाल्टा पानी जौन गरमाए के ले जाके बाग में नहवाओ। अरे जैसे इतना दिन, 1 महीना और रुका, ठंडी चला जाए तब नहाई है ने। सही बात। देखा बिना 1 महीना रुका है, देखा था बदबू मारत है जौन करे गन्हात है। अगर इतने चिंता फिकर होए ना, आपन हो जौन मेहर लिया के रखे दुल्हन बनाए के ना, उनके भेजा करा खाना पीना देवे के। सही बात। अरे निकलबे नाई करत, कहाँ से खाना पीना दी? जिंदगी भर कोहबर दुल्हनिया बना रही है ना, भरे नाई निकलती। वैसे जब बाजार जा रहे तो का निकली सीना तान के। क्या बात है। मना नहीं रहा, बना जी खाना पीना दे, हमारे बस के नाई बाटे, हम बहुत देख चुके हैं। तोर जस बियाह भवन है, ते खाली जौन है भूंजत है पूरा घर परिवार। हाँ भाई। और का करत है? का भूंजत है हम? ना, ना, जो, जो, जो पानी गरमाए के ओके नहवा दूनो मिली, दूनो परानी। हम कहाँ जाबे नहवाए? हाँ? तू ना नहाए बद मेहर तोहार नहवावई। नाहीं नहवाई से तो कुछ करबा ना घरे में। पूरा काम हमारे भतार करत, दर्द दवाई कुल चीज, हर चीज हमारे भतार करत, तो सब खाली बैठ के खा। हाँ भाई। बड़ी समस्या बाटे, हमें तो लागत न घर परिवार एक में चल न पाए। हाँ भाई। जाने, तोहार जवन नेत बाटे तोहरे मेहरारू के न, हाँ? अरे बुढ़ापा बाप हन, जरा तनी देख सुन लेवा करा, कैसे हन, का हन, का ना हन, हाँ? नहीं, दिन रात लेके मेहर चूल्हे में घुसरा रहियन कि यहाँ देखियन तक सही बात भाई। देखत ना आया, दिन दहाड़ लेके घुसरा बाटे, लाज शरम नाहीं लागत बाटे इनके। अच्छा, तै चिल्लो जिन, एक काम कर। का? तै पानी गरमाओ और चल रे, बोला अपने मेहरारू, चल, चला चारों जने नहवावा। हम जाते बाजारे। जा भाई। बाजारे जाए लागे? हाँ। बाजारे? का अटक गई बाजारे तोहार? ई ना तू नौटंकी खेलबा, मतलब घरे में रहवइया है कि ना रहवइया है? हैं? अरे हमें काम, हम जाते बाजारे ना। कवन काम बा? हैं? कटहर छोले जात है? दवाई बीमार बाटे, पेट पिरात हो, जात हन दवाई देवावे। इन्हें जाके नहवाए दे जातन दोनों जने। मैं ये चला नहवा न जनता ना है। चला भाई। भल तू बहाना निकालत है। जितना हिस्सा हमार है, उतना हिस्सा तोहरा हउवे। हाँ भाई। और जितना सेवा हम करब ना, उतने सेवा तोहू करे के पड़े। सही बात। नहीं, इनके सेवा मत कहा, खाली मेहरारू लेके दिन रात घरे में पेलियान रहा, वही सही बा। चला मने नहवा अपने बाबू के। हाँ भाई। ए, एक काम कर। का भैया? बोला, बोला, अपने मेहरारू बोला, चल, बाबू उठा के चल नहवा। चल भाई। सितारा। अरे भाई रे, सितारा, कितना प्यार से नाम लेवात बाटे। अले भाई, सितारा। बैठन मुड़ी तोप लेते हैं। अरे मुड़वा का करे टोपिया ना, भैया भतारे बराबर है ना, लाज के थुअक बाटे उनके। ताई भुनभुनावा जिन कर बिना मतलब के। चला, हाँ, बाबू के नहवावे के बाटे, नहाए नाई हैं, अक्टूबर से नहाए हैं, चला नहवाए दिया जाए। चल। अरे मोरी बप्पा, बताओ, अक्टूबर एक नहाए हैं। अरे मोरी बप्पा रे, कौनो दुनिया में जियत हऊ बहिनी यार? हाँ। रोज खाना पीना देत हऊ, नाई देखत हऊ, पका मुर्ते मतिन महकत है नो। तै हिसाब से बोल, ज्यादा जिन बोल, समझे? का ज्यादा बोलत ही, सही कहत है ला। ई ना, अब मीटिंगे करबे, चलबे तो नहीं। चला सितारा, पानी भर दे, बाबू के नहवाए दिया जाए आज। चला भाई। बाटे। ठीक बाटे ना, पानी नाई भराई बाटे, उनके ना नदी के पानी से नहवावा जाए, तब उनके समझ में आई। तै बोल जिन ज्यादा, चल पहले। चला भाई, अब देखा, अब आगे की वीडियो बहुत ही मजेदार होने वाला दोस्तों, आप लोग फुल वीडियो वॉच करिएगा दोस्तों। हाँ। सोवत होइए भैया लागत। हाँ? ये बैठत हैं। बैठत हैं। ये कौन टेंशन छाए ले है बाटे? बाबू। हे बाबू। बुढ़ऊ। बाबू। कौन के, का रे? चला भाई। बा तबीयत अभी ठीक ठाक? हाँ, तबीयत ठीक बा, केठा बिना तू नुकुरा मुने है वो। हाँ? देखा, कहा था, हमें नहीं समझा ले कंचन। अरे। आई हम बियाह के लिए आई है, जैसे वैसे ही हम बतावत है, लाते मुक्का मार के हम बाहर ही देब ना, देखब हमार पतोह बाई। हाँ भाई। उल्टा सीधा जिन बोला, चला नहाई ले। के? अब है? नहाए ला भाई। नहा ले। ए, नहाबा ना, कितना दिन अक्टूबर के नहाए है, जौन हउए के नहाबा ना। हाँ, हम ना नहाबे। ना नहाए भाई। अपन नहाए, नहाए चमकाई, ठंडी पालम के रोज रोज नहाए, अब अक्टूबर में नहाए, डायरेक्ट हम नहाबे होली के। हाँ भाई। ई नहाए, चला नहाए ले बाबू, ना, देखा हम तो ना नहाबे भाई, कहा था? कपड़ा गंदा तोहार यहाँ देखत है, कपड़ा हमार गंदा रहे, हम हीरो ना बने थे। अरे दहिया तोहार महका, चला नहाए, तनिके तेल साबुन लगाए लेबा, दहिया फ्रेश हो जाए। सही बात। भाई, हम जानत है तोहार सबे एक रात रानी हमरे लगे आवत है, खाना पीना ले कज्जी नहीं भाई, हम ना नहाब धोआई भाई, हाथ जोड़ के। काहे ना नहाबे, आय? शांत रह बे, उठा, उठा, पकड़। नहीं भाई, है। चला भाई, ले चला, उठा के पकड़ा। उठा, पकड़, पकड़ है, पकड़, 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 पकड़ा भाई। पकड़। पकड़। उठाओ, निकाल। बाबू। अरे हे। अरे दुहाई गाँव वाले दौड़ा हो, मन हवा वतन ना। ले चल। अरे बप्पा रे, ठंडिया में मार का दशा होए हो। अरे बप्पा रे बप्पा। चला भाई। ले चल। अरे बप्पा। ले जा। अरे सारे, अरे सारे ठंडी मार दे, हम जी ना बाबा दे। धर, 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 धर। अरे बप्पा रे बप्पा। पकड़ो, पकड़ो। कहाँ है जैकेटिया निकाला राजू? निकाल गंजी, निकाल गंजी, निकाल गंजी। अरे सारे जड़ात मत है, हम छोड़। अरे जड़ाए ना, टेंशन नहीं ले। भाई रे भाई। लुंगी छोड़, लुंगी छोड़। अरे बप्पा, अरे बप्पा रे, ठंडी लागत बा। अरे ठंडी ना लागे है, निकाला। ठंडी ना लागे तो। सही बात भाई, ठंडी। रह दे, रह दे। पानी, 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 पानी भर, पानी भर। पानी भरा जिन, जाके नदी से लिया जा ना। हाँ? अरे बप्पा रे, जा नदी से पानी भर के लिया जा। पानी के ना। दे, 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 नदी पानी ले। ना तो आज ना बाबा बुढ़ऊ जा ना। अरे बप्पा रे, बप्पा रे, बप्पा। अरे बैठा कहाँ छे? पकड़, पकड़। पकड़ है। जा लेके आ जल्दी दौड़ के। ए, जो पानी लेकर। ले रे, पकड़, पकड़, जो पानी लेकर, पानी लेकर। 4 महीना हो गया ना। जा भाई। नदी में से लेकर आ जल्दी से। देखा भाई, यही होता है। भैया के रहा दे, अबे मत नहावा। लहरा फान देन। यही नहाए के पानी भाई, नहाएगा। एकदम ठंडा ठंडा पानी भाई, देखा। रात घाम हो गया, तब नहवाए दे, पनियो गलत है। चला भाई, देखा, अब नहाने के लिए ठंडा ठंडा पानी चाहिए इसके लिए, देखिए। अरे बप्पा रे बप्पा। अरे बप्पा जिन करा, वहाँ नहाए लेबा रहा। ठंडिया से हमर या बजे तुन्हन। अरे तू का कर दिया? पकड़ जा, लेके आ थमुआई के ना। अरे मोरे अच्छा, रुक, हम लेके आते हैं। तू पानी लेके आते हैं। अरे मारे कल्लू का पतोह। अरे हम पुरनिया मनई, हम बतावत हो, जबे गन्हात है, हम नहवावत हऊ। चला भाई, पानी आ गया। अरे कहाँ ते का करे लागी? चला ले, चला जल्दी से। चला भाई, देखा आगे वीडियो में क्या होता है। धर, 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 धर। अरे भाई रे भाई। धर, धर, धर। अरे दोहाई पंचम की, हाथ जोड़त हई। कैसे दोहाई पंचम? अरे हाथ जोड़त हई लड़के की। नवा, नवा। अरे नवा, नवा, नवा। अरे मोर बच्ची। नवा। अरे बबाई रे बबाई। अरे सारे ऊपर डाल। अरे बबाई रे। डाल ऊपर। नवा दे। मार दे भाई। बाप रे बाप। यार है। का भैया? अरे, ई का फाने है राजू कतरी मुन्नी में? अरे, हमका नहाए ना रहे, तनी नहवाई दे। 10 जने लपट के जवन है, मल, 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 मारत है, कायन है? राजू, ई तो कांपत है जैसे, अरे बाप रे बाप, नरक होई गे। ई तो लेहेन बुढ़ऊ का। अरे बाप रे बाप, ई तो यार अनर्थ होई गे। चला भाई। अरे, सारे जल्दी जल्दी मल, जल्दी जल्दी नहवाओ। चला भाई, बुखार पकड़ लिया भाई। अरे, बच जाओ, अब हम मर जाबे, हमर बचावा, हमरे घरे वाले हमर मारे के लखे हैं। अब कोई सभे न्याय करा। चला भाई, देखा। अरे राजू, तुसे होश होश में है, पगलान है, हाँ? जल्दी नहवाए खटौबे, बुढ़ापा आदमी के एकदम अत जो दे है। ए राजू, तोह से के राय दे? सही बात। पुरनिया में ठंडी में नहावत है। सही बात भाई। अरे यार, का बताई है, हमार मेहरारू हरामजादी कैसे नहवाए बिना, एक नाते नहवावत रहे। हाँ, तो न गई का नहाए के आए? जब खाना पीना कुछ देवा जो तब गन्हात रहत है, नहीं आए? हाँ भाई। 4 महीना होई गए इनके नहाए। सही बात, तू सब खाना पीना देवे ना आओ तो ज्यादा पंचायत करत है। सही बात भाई। नवा, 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 नवा। का लखत रे मलबे तुमने? नवा। अरे तो गंजी निकल बा। अब ना, अब बना सरवा। देखा भाई, ये होता है नहाने के बाद जाना। फटाफट नवाए, कपड़ा ने पहने भेजा। चला, चला भाई। प्लानिंग करे है ने ना। हाँ, राजू, हाँ, भाई। जात है। नहीं, बुढ़ापा मनई मारत है तुझे और कुछ ना। पनिया डाला, पनिया। हाँ, पनिया डाला। बस, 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 बस। चला भाई, देखा, हर बस। भाई। बस, नहाए भाई, जाना अपने कपड़ा। अरे तो रे, चाउ, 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 जिन कर, जल्दी नहवाए लग चल। अब भाई, कौनो बात है जी, गाँव वालन का जवाब दे? मल, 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 मल। मल, मल, मल। दे, दे, हमें पानी दे। चार लोग भाई उसको नहवाने में जुटे हैं। आराम से थोड़ा सा। बस कर, बस कर, बस, बस। महीना हो गया इनके नहाए। बस। अरे हो चल है। भैया रे, घोड़ा के झाड़े तू धान पहले नहवा जा। चला, होई, होई, होई। नहाते हैं। अरे भैया, उठावा, चलो घर में लेके। चला भाई, घर में लेके जाओ। पकड़। चल, लेके आओ कपड़ा रे। अरे माई रे। देखा भाई, ये हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम, जय श्री आकाश। और आप लोग देख सकते हैं दोस्तों, इस वीडियो में आप लोग को क्या सीखने को मिला दोस्तों, कि ठंडी में जो लोग नहाता नहीं दोस्तों, उसके लिए घर वाले क्या करते हैं दोस्तों। रही बात, ये वीडियो हंसाने के लिए दोस्तों बनाई गई है। कृपया करके इस वीडियो को अगर आप लोग देख लिए हैं तो वीडियो करके वॉच करिए और दोस्तों उसको लाइक करिए और सब्सक्राइब करिए। तो देख सकते हैं दोस्तों, इस वीडियो में जिस तरह बताया गया, आजकल के जो पुरनिया होते हैं गांव देहात में, तो वो ऐसे ही दोस्तों नहीं नहाते हैं। तो उनकी जो पतोहिए होती हैं, वो दोस्तों ऐसे ही कारण से उनको खाना नहीं देती दोस्तों। तो आप लोग देखते हैं, तो आप लोग वीडियो अच्छी लगी हो दोस्तों, तो वीडियो को शेयर करिए, वीडियो को लाइक करिए और सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगली वीडियो में।